तब एमा नगवा बैठा होए ना। हाँ, हाँ, हाँ। सुन पहले, नागमणि हौ, उ नगिनी के पास हौ, नाग के पास हौ, उ शक्तिशाली होत है, उहइ लेक बाटइ, उ लेक बाद शक्तिशाली होइ जाब हम। कौन नगिनी के लगे हौ? हे वाली नगिनिया के लगा। समझे? तैके सारे हम जियाए आपन चेला बनावे बदे। अउर तै पहले नागमणिया भाई पूछत है। नहीं। ए चेला, ए चेलवा। गुरुदेव बाबा, अम्मा जिन जगावा, हमरे सपने मियाँ खलीफा आए हैं। चेला! गुरुदेव, गुरुदेव, गुरुदेव। जी गुरुदेव। जी गुरुदेव। गुरुदेव, गुरुदेव। क्या हो रे? गुरुदेव। हाँ? सारे नहीं ते। यहाँ हमरे रात भर नींद नाहीं लाग। गुरुदेव। इच्छाधारी नाग नागिन बदे। हाँ। मणि बदे। अउर तोन्हन फुफकार सुतत है? हाँ? गुरुदेव। अब का रे? तोरे सपने में सारे मियाँ खलीफा आवत है। नहीं, गुरुदेव। चापा पर छोड़वा नहीं, मियाँ खलीफा लगे आई जाइए बाहर। गुरुदेव। और सुन, जल्दी से बीन उठाओ। अगर उ चेलवा सही कहे रहा होए सार मरतकहवा, तो आज इच्छाधारी नाग नागिन जरूर मिलही और चाम के पकड़ लेब, नागिन के साथे सुहाग रात मनाइब। सुहाग रात नागिन के साथे। एकरे बाद मदहोश कइके नागमणि निकाल लेब। हे गुरुदेव, तोहार मलवा। हट, हट जा रहे। का गुरुदेव मारो रे? गुरुदेव रड़ू आदमी है। झाड़ बेटा है। अरे सारे, ऊ वाला मलवा ना है। गुरुदेव जौन मलवा पहने रहेन। अच्छा, वो। ऐसा ना हो ना, मलवा निकाल धई दे। काहे गुरुदेव? नगिनिया के साथे सुहाग रात मनावे के रहा ने। सुहाग रात मनावे, मलवा से और ओसे कौन दुश्मनी रही? अरे चोरका, तू जादुई माला रहा। अच्छा, जादुई माला। अगर ओके पहिर के ने नागिन के साथे हम सुहाग रात मनाई लेते ने, तो जल के भस्म हो जाए, हमार पूरा शक्ति खत्म हो जाए। आधा शक्ति हमरे माला में रहत है, आधा शक्ति हमरे त्रिशूल में रहत है। हाँ, ठीक गुरुदेव। जितना छिनरईपन वाली शक्ति है ने, यहाँ रहत है, और जौन ऐसन शक्ति रहत है ना, वो माला में रहत है। हाँ, ठीक गुरुदेव। हमरे डमरू में बा कुल शक्ति। बढ़िया दिमाग बा गुरुदेव तो और सुन, चाप के तोने बीन बजाओ, चाहे जाओ वहीं भागत के आ जाई सामने, बजाओ। ठीक गुरुदेव, ठीक। जही कहाँ। चल। ई कहा गुरुदेव? ई नाग फनी हौ, नाग फनी। एकर मतलब जरूर यहाँ कौनो इच्छाधारी नाग नागिन के बाप मरा है। हाँ? जब इच्छाधारी नाग नागिन के बाप मर जाते हैं ना, हाँ। तो जहाँ मरा रहते हैं, वहाँ से नाग फनी पैदा होत है। का जी गुरुदेव? तो हमने झूठे हेरत है नागमणि। का थी, इन्ने अपन नागमणि लेके मारा, खोद के नागमणि ले ली हमसे। जब इच्छाधारी नाग नागिन के बाप मर जात हैं, हाँ। तो नागमणि जो है गल जात है, वही नागमणि में से ने नाग फनी पैदा होत है। हाँ। तो ई नागमणि ना दे पाए। ए, इच्छाधारी नाग नागिन कहाँ हैं रे? बोल, इच्छाधारी नाग नागिन कहाँ हैं? जब यहाँ नाग फनी बा, तो यहीं कतौ इर्द गिर्द में इच्छाधारी नाग नागिन होई। बीन बजाओ, हेर जल्दी जल्दी, ये कतौ होई। नाग फनी, टेव, टेव, टेव। अंडा। अब भोजन होए पहिले। चला। जी गुरुदेव। ई देख का हौ? गुरुदेव, ई हमें बिलारी क अंडा लगता। नहीं गुरुदेव, हमें तो हाथी का अंडा लगता। हाँ। ई हाथी का अंडा है रे? हाँ गुरुदेव, हाथी का अंडा है। हाँ गुरुदेव। ई बिलारी का अंडा है? हमहू को लगता। ई बिलारी का अंडा है, चोरकट सारे। ई हाथी का अंडा है रे? नहीं गुरुदेव, हम बता दी कैसे अंडा हो। हाँ, हमें लागत गुरुदेव ने, ई नागिनी का अंडा हो गई, नागिन अंडा दे दे हो गई। हाँ। ई नागिनी का अंडा है? हाँ गुरुदेव। हैं? हाँ। तब तो कहते चेलवा हिम नगवा बैठा होए ना? हाँ गुरुदेव। सही कहत है। हाँ। तब एमन नगवा बैठा होए। हाँ, हाँ। ने? हाँ, हाँ। तब एमन नगवा बैठा होए ना रे? हाँ, गुरुदेव। हैं? हाँ। तब एमन नगवा बैठा होए ना? हाँ, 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 हाँ। चोरकट सारे नहीं के। नगिनी क अंडा है। केथा क अंडा रहा रे? गुरुदेव, हमारा क्या कंडा रहा ई? हाँ। ये नगरी कंडा रहा। नगरी कंडा रहा ना? हाँ। गुरुदेव, नगवा ना निकला। हाँ, गुरुदेव, नगवा ना निकला। हाँ, सारे नहीं ते। ई कौनो पक्षी क अंडा रहा। और जौने पक्षी क अंडा रहा ना, वो पक्षी अंडा दे के मर गया है। हाँ। हम अंडा दे के जान गए। एमन कुछ रहा ना, एमन के बच्चा मर चुका है, ये अंडा खतम है। अब कहाँ और एक काम कर, जौन बचावन है, अंडा ले ले, अब एकर भोजन होए। और जल्दी निकाल सारे, नागमणि पकड़े छो। चल, बजाई। बताओ। हैं? ये सरवा कवन आदमी बा हो? पक्का सरवा शराबी बा, पक्का शराबी। जैसे ओन्ने शराब पी के आई है नाग बन के ना, इहो शराबी बा। अकेले पी के जंगले में एकदम मस्त पड़ा बा। उठ रे हे, उठ जा, जंगली जानवर चाप जाए ससुर तो है। का बा गुरुदेव? देखत है शराब पी कैसे पड़ा बा। अब आए ना जंगली जानवर उठाए ले जाए ससुर के। उठ रे हे। हे गुरुदेव, शराब ना पिए बा। खत्म। पकड़ के। ई तो मर गया रे। हाँ, हाँ, गुरुदेव भाई कहा थे रे, खत्म हो गया। हे गुरुदेव, हम्मा लगा तो यह इच्छाधारी नगवा का। अरे तोरी चापा बहा गचदनी हल गया। पगलेट सारे, नहीं तो ये इच्छाधारी नगवा, जब इच्छाधारी नगवा देखबा ने, तो ऑटोमेटिक करेजवा तोहार कूदे लागे। आय? ठीक है। ई मरा कैसे बा? यार इतने बड़े जंगले में अकेल हुआ हो। कौनो मार फेंक देन का सारे? हाँ, ऐसे लागत गुरुदेव, लागत पैसे से ज्यादा ले रहे, कौनो मार फेंक देन। पैसा वैसा वाली बात ना आई बे। हाँ। हमें लागत ने माल ओल बोलाए रहा वहीं, और दुई लवंडा आए रहा वहीं। ए अपन अकेले मजा मारे के चक्कर में पड़ गए, ओने दोनों मिला मार मुर चल देने में। सही कहा था गुरुदेव। का भा गुरुदेव? नहीं, नहीं। का भा गुरुदेव? एक ही आदमी नहीं मारे हैं। हाँ? का भा गुरुदेव, का तो टट्टी गन्हात का? तोर गाँड़ गन्हात सारे, टट्टी गन्हात नहीं। धोए रहे गुरुदेव आज। चेलवा, ई हमन नगाहिन नगाहिन गन्हात है। नगाहिन नगाहिन। अरे गुरुदेव, हमहू उहे कब्बस कहत ही, सरवा हगाइन हगाइन गन्हात बाटे। हमहू उहे कब्बस कहत ही। ऐसा ना चेला, ढोकरवा देख चापब त गड़िए कहीं जिगरा निकल जाए। करे सारे, हम नगाहिन नगाहिन कहत है, तै हगाइन हगाइन कहत है। नगाहिन नगाहिन मतलब के कीड़ा काटे बा, कीड़ा, कीड़ा काटे, ई मर गया। अरे गुरुदेव, हिया के कीड़ा काटे बा। चेलवा, एके बहुत जहरीला सांप काटे बा। हाँ, बहुत गुरुदेव। जहरीला। वैसे लगते ही बाटे, तबे देखत करिए होइए बाटे। ना, एके सांप ना काटे बा। तब का एके काटे गुरुदेव? सपाइन काटे बा, सपाइन। मतलब एके नागिन काटे बा। और जवन नागिन काटे बा ने, बहुत जहरीली नागिन रही उ, बहुत जहरीली नागिन। अच्छा गुरुदेव। चल मार सारे, का करे कटवाए? अरे चल रे। कहाँ गुरुदेव? पूड़ी खाए। नेवता मिला तो पूड़ी खाए चली। अरे का गुरुदेव? हाँ गुरुदेव। हाँ, मतलब हमहू जानती नाग हेरे के बा, मड़ी हेरे के बा। अब एके जिया देता, पता न करी केकरे घरे के बाटे, केकरे घरे का मरा परा बाटे। का पता लगे गुरुदेव, तोहरे काम आ सकत है, एके जिया दे। हाँ गुरुदेव, एके जिया के अपन चेला बनाए ला। हाँ। सही कहत है चेलवा तै। एके जियाई देई और एके अपन चेला बनाई लेई। हाँ गुरुदेव। तोने दुइ मिला है, तोने तीन मिला हो जा। हाँ गुरुदेव। हाँ गुरुदेव। तब नाग नागिन धनाधन पकड़ब। ओइ सब तोने सारे एकदम मरतक हो चुका है, झर चुका है तोने। ये हट्टा कट्टा दिखाते, अब एके जियाई देब, ये हमार खूब तगड़े में सेवा करे। हाँ गुरुदेव। हमें सोची। यारो, एके जियाई बाप। जय गुरुदेव अमरीशपुरी, तहार चेला आज नेक काम करे जाते हैं। शक्ति आपन दे दे और एके फटाक से जियाई दे। चेला। गुरुदेव। एके पकड़ दे, पकड़ एके, पकड़े रहो। और सुन। हाँ गुरुदेव। हम गावे चलत हई। हाँ। गुरुदेव गुहार लगावे चलत हई। हाँ। तोने हमरे साथे साथे गाए। ठीक गुरुदेव। ठीक बा ना? ठीक, ठीक। जय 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 गुरुदेव, जय जय जय। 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 ए गुरुदेव। का रे? अरे कब तक एकर पेटो ठोकबा, बाएं एकर पेटो फाट जाता। पेट एकर ना फाटे। हमार शक्ति कहाँ है? हाँ, डमरू में हो गई। डमरू में हमने? हाँ। तो डमरू यहाँ रखे, जितना एकर विष चारों ओर फैले अपने, अब डमरू धर ठोकत है, पूरा विष जोन डमरू में आई जाए, और जोन बचा खुचा रहे ना, अब आए मुँह से खींच ले, जी जाए। गुरुदेव, ठीक, ठीक, ठीक। चल। जय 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 गुरुदेव, जय जय जय। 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 पकड़ चेलवा। अब जवन बचा खुचा विष बा, हम खींच लेत है। ठीक गुरुदेव, ठीक। जय गुरुदेव अमरीशपुरी। गुरुदेव जाग गए। तू सब के है भैया? हाँ? भैंस चराए वाला। हाँ? भैंस चराए वाला। गुरुदेव, हे गुरुदेव। तोहका ना देखात हमसे कवन है? ए के है? अरे हमार गुरुदेव हैं। गुरुदेव हैं। हमार गुरुदेव तोहका जगा दे। गुरुदेव। जाने तू से के है? का भइन है? गुरुदेव, तो गुरुदेव जाग गऊ। चेला। हाँ गुरुदेव, हम नहीं है गुरुदेव। तई जागा गुरुदेव, जागा गुरुदेव, गुरुदेव जागा, जागा गुरुदेव, जागा हो गुरुदेव, गुरुदेव जागा हो गुरुदेव, जागा हो गुरुदेव, गुरुदेव जागा, गुरुदेव जागा है गुरुदेव, गुरुदेव। ए गुरुदेव, आँख खोला, आँख खोला, आँख खोला, ज्यादा ना, ज्यादा ना। ए गुरुदेव, गुरुदेव, गुरुदेव। खाना वाना ना खाए के आए हैं का भी? अरे नहीं राजू, क्या भाई बताओ, कुल तोहार बीस चुके ने और एने घुमाई दे बाटे। अरे पगला साला, तै का देखत है? गुरुदेव के डमरू थमा, डमरू, डमरू, डमरू थमा, डमरू। हाँ, तो गुरुदेव। गुरुदेव ला। गुरुदेव। गुरुदेव ला, गुरुदेव ला। गुरुदेव शक्ति डमरू में। गुरुदेव, गुरुदेव। गुरुदेव। हाँ, गुरुदेव की जय हो, गुरुदेव की जय हो। गुरुदेव की जय हो। अवघड़ बाबा हन का है? हमने, गुरुदेव, हमने अवघड़ है। नाग नागिन पकड़े वाला। चलो बा! जी गुरुदेव। बहुत हम कीड़ा देखे, बहुत सांप देखे, लेकिन इतना जहरीला सांप पहली बार हम देखे हैं। हाँ गुरुदेव। जय गुरुदेव अमरीशपुरी, ई सांप बहुत जहरीला रहा। घुमा दे समय। ए गुरुदेव, तई नहीं सिर पर से करा। अरे, डरा जिन, डरा जिन, तोहार जान बचाने गुरुदेव कुछ नहीं। बाबा जी, हमार घर आगे गाँव में हुए, वो हमरे मेहरारू झगड़ा होइ गया रहा, मेहरारू हमार दूसरे के साथे भाग गए, एक नाते हमके चलते संन्यास ले जंगले में रहा। और आए गुरुजी ना हमें जंगले में एक बहुत सुंदर लड़की और अरे सारे जल्दी जल्दी बताओ, गुरुदेव के पास टाइम ना है। हाँ। अरे गुरुदेव ऐसे रहे, गुरुदेव ऐसे रहे। भाग, जल्दी बताओ। मतलब एक बहुत सुंदर लड़की रही, एक लड़किया रहे, दोनों आपस में चिपकाउल करे रहे। हमके इन्ने हमरे गाँव को, गाँव की बड़ी बेइज्जती होए। लड़किया गए हथवा ऐसे पकड़े, हमके तै केकरे घरे खाए, तुरंते सांप बन के हमें काट लिहेस। एकरे बाद का भा मालूम है ना। का भा, का भा, फिर से बोलते? मतलब बहुत सुंदर लड़की और लड़किया रहे ना, लड़किया के जैसे ऐसे हाथवा पकड़े ना, तुरंत नागिन बन के ही हमें डस लिहस, एक बाद हम बेहोश हुई कुछ। हाँ। चला! ए गुरुदेव! एकर मतलब इच्छाधारी नागिन रही। इच्छाधारी नागिन। उ लड़की रही रे? बहुत सुंदर लड़की रही। सुंदर लड़की रही रे? हाँ। और ओकरे साथ है? एक लड़किया रहा, वो सुंदर रहा। ई गुरुदेव, अब नागमणि मिले। एकर मतलब इच्छाधारी नागिन रही। हाँ गुरुदेव। तब आई कही हम बहुत विष निकारे है, हम असर कर दे, हम मदहोश होइ गए। अरे गुरुदेव। इच्छाधारी का होत है? हाँ? नागिन? इच्छाधारी नाग नागिन होत है, ओकरे पास मणि होत है, और ही मणि के तलाश में है। उ मणि पाए के बाद हम ई दुनिया के सबसे शक्तिशाली आदमी बन जाब, सबसे शक्तिशाली आदमी। जय गुरुदेव अमरीशपुरी। ए गुरुदेव। ओन्ने कहाँ भाग के गए रे? क्या भाग गए ना, बता हाँ, दीजिए। मतलब हमें काट लिया ना, हम ही बेहोश हो गए। सपना चूर होइए। मड़िया हमक देवाइबे? मड़ी क्या खरबूजा हुआ, कटे के बाद आधा तय के दबा था हमने। हैं? मड़िया वाले हैं ससुर, मड़िया बदे आज हम 5 साल से जो है तप करत रहे। और मड़ी के पीछे कैसे हमें राज पता चला है। मड़ी ले ही। ए, उठ रे, उठ, चल। ए, गुरुदेव। मड़ियो केकरे लगा है? तो सारे के नाहकौ जिया आए हम। ये क्या अपन चेलवा बना ले रे? अरे, जहाँ नगिनिया के बताई कि कहाँ कहाँ मिली रही। मड़ियो केकरे लगा है? चेला बनबे हमार? हाँ, हाँ, चेला बनाओ। मड़ियवा बतावत ना यार। मड़ियवा पहले ले ले सरऊ, पहले मड़ियवा ही ले ले। चेला बन साथ दोगला हम ले आगत है, चोर। ना, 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 ना। नाही, मतलब, बताइत के जाने, कतौ हम देखे होई, बताइ दी चल के उहौ। सुन पहले, नागमणि हौ, उ नगिनी के पास हौ, नाग के पास हौ, उ शक्तिशाली होत है, उहै लेक बाटै, उ लेक बाद शक्तिशाली होइ जाब हम। कौन नगिनी के लगे हौ? हे वाली नगिनी। समझे? तै के सारे हम जिया अपन चेला बनावे बदे, और तै पहले नागमणिया भाई पूछत है। नहीं, जब ऐसन बात गुरुदेव, हमहू चेला बनावा, हमहू नागमणि ले, हमहू बड़ा आदमी बन जाबे, हमार मेहरारू वापिस लौट चली आए। हाँ, हमार चेला बने बदे तोर घर दुआर छोड़े के पड़े, समझे? और वैसे भी तो तोर मेहरारू तै के धोखा दे है। हाँ, हाँ, तो छोड़ी भाग गया, संन्यास ले आ रहे हैं ना। हाँ, हाँ। हाँ, संन्यास ले चुका है, तो हमार चेला होइए। हाँ, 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 ठीक बने? हाँ, तार चेला, चेला, हाँ। हाँ, चेला है। ले बीन बजावा कर। हे चलबा, जल्दी उठ। ज्यादा दूर ना है नाग नागिन, यही कतौ आसपास है। चलो गुरुदेव। चापा बात ठोका था, कुछ जर हो जाई। उठ। हाँ, चला गुरुदेव, चल।